बाबूजी, नमस्ते। अरे, नमस्ते, खुश रहा बेटवा, तो हमरे गोड़वा तोड़बा का? एकदम तोहे समझ ना, गोड़े कादे भी रह जात है। अच्छा, हाँ। आज बहुत पहले ही आ गए। पहले नहीं आ जाए तो हम नहीं, हम लेट आई। अच्छा। अच्छा, अच्छा, कह जा। समय से आवा करे। अच्छा। ऑफिसियली उबा के कौ दिन खाली पढ़बई करबा रोज? ऑफिसिये बाबू कह रहे हैं। हाँ। हम आए थे बाबू कल के, बाबू भुला गए। बाबू भुला जाते हैं, फीस दे खुद भुला जाते हैं। गाभिन बाबा, हाँ। एक महीने बच्चा दे, दूधवा बेच के इतना पैसा देना। वाह बेटा, वाह, वाह, वाह। दूधवा बच्चा दे भाई, फिर दूधवा बेचाए तब पैसा मिले। हाँ। नहीं, घी बनवाई ले, तब दे। अरे जा, अब तो हम तोहार गाय बियाए, तब दूध बने, तब तू बेचबा, तब देबा, ना? अब एक और जने कहाँ गए? गुरुजी, नमस्ते। खुश रहा, बैठा हो। इतना लेट कैसे होई गो? साइकिलिया पंचर हो गई ना। तोहार साइकिल कैसन बा, रोज पंचर होत है। एकदम बुढ़ाई लकड़ाई गई। लकड़ाई गए तो का टाइप टिप नया लगवाए एकदम बढ़िया बढ़िया। टाइप टिप बढ़िया लगवाए दे। पैसा दे तब लगवाए दे। हाँ, लगातार बाबू कमात हैं इतना। दुबई रहते हैं ता बाबू ने। हाँ। इतना कमात हैं, पैसा का कमी बाटे? बतावत बाटे। अभी बतावा, तू आज कहीं लेट आए हो? बताओ तो साइकिल। अरे, आज की बात, रोज लेट तू आवत है। फीसिया कहिए देबा हो? फीसिया जब आएंगे पापा तब देंगे। कहीं कब लइहीं? एक महीना में आ जाएंगे। मतलब इनकर एक महीना बाद गाय बियाए और तोहार बाबू एक महीना बाद पैसा देही, हाँ। ना? चला, कौनो बात नाई बा, दू जने हैं, कायदे से पढ़े, सुने। हाँ। तोहरे पहाड़ा याद बा नहीं आई? याद बा। और तोहरे याद बा बीच से पढ़वा? अबे, ना याद बाटे। हे, देख, इनके ना याद बा। ये तोहसे बड़ा है, छोट? बड़ा है। याद हो जाए कुछ देर में। याद तो होबे करे कुछ देर में। अब सुना, 18 पचे। हाँ? 18 पचे। 18 पचे 90। वाह बेटा, वाह, वाह, वाह। अरे, सब्जी मारा ना। अरे, मारत ना है, इंसाफी देत है। हे हो, 16 पचे। 16 पचे 80। वाह भाई, वाह, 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 वाह। यहू एकदम सही बता, वाह, नंबर 1 खड़ा। एक बात बा, हाँ। तू सब भले रोज ना पढ़ता है, लेकिन तोहे तो पढ़न ठीक है ना? हाँ। हाँ, मान गए। और ये कहा था, फीसिया वो कब जल्दी थोड़ा व्यवस्था किया। ठीक बात है। हाँ, और घरा कहा थे ना, फीसिया मेरे कमाए कर तो ना? कही थे, भुला जाते लोग। कहो। हाँ? फीसिया मेरे कहा था? हाँ, कही थे। अच्छा, कौनो बात नहीं बेटा। अच्छा, बताओ, 13 पचे। का? 13 पचे। 13 पचे कितना होत है? 13 पचे? हाँ। 13 पचे। 13 पचे 65। अरे यार, वाह भाई वाह, बहुत अच्छा लड़का है, बहुत अच्छा लड़का है। अरे वाह, इसको सब पता है। कर, कर बेटी। और सर जी, ये पढ़ौबे करबे, बस ये बकैती ही होए। अरे बड़का पढ़ोई है, वहाँ पर छूट गया। अरे समझ ना आया और बा। कैसे है? का कहन सुना है? हाँ। का कहन है? कहता न हमार गुरु जी के ज्यादा मत का, गुस्से उठाए पटक देंगे। तोरे की समझ आई है? हाँ, शांति बैठे रहा। अच्छा, ये बताओ, दोनों बताओ। हमार देश बड़ा बा, हाँ। कि हमार जिला बड़ा बा? हमार देश बड़ा। देश बड़ा बा। वाह बेटा वाह, नंबर 1, नंबर 1। अच्छा ये बताओ, दो मनई पेड़े चढ़ा रहेन। हाँ। एक कीड़ा मर गया। हाँ। तो कुल कई मनई पेड़े चढ़ा रहेन? दो मनई चढ़ा रहेन। दो चढ़ा रहेन। और मर गए एक ठे, पेड़े वाला गिनबे एक ठे, अगर दुनू जने नीचे उतरनी समझो दो ही आदमी हैं। अरे तो ई बतावा, वहाँ साइकिल जौन पंचर होत है, तो रोज केतना पंचर हो जात हो? कांटा धस जात हो। कांटा धसत नहीं। नहीं सर जी, हमें लगना आवे भी दे, नहीं अब रहन घर वाले ऐसे भेज देत रहन ना, वहीं नहीं रहन। अरे राजेश। एकदम सही लड़का बतावत बा, एकर मतलब ई हो गया कि पढ़े में मन ना लगत है, हैं? मन लगा के पढ़ा करा थोड़ा। अच्छा। हाँ, अच्छा ये बतावा, वो 9 2 11, हाँ। 9 2 11। एकर मतलब का होत है? एकर मतलब भाग जाना। सस्ते भाग गए रे, तो मिला। हत तेरी मुहावरा के, जौन मुहावरा हम बोल दे, लड़के भाग गए। हम पूछत है 9, 2, 11, मतलब भाग जाना, तेरहन भाग गए, हे भगवान। अरे चला कुल मिला, जल्दी आओ, बैठ, बैठ, दूसरों को बैठ, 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 आओ, आओ। अरे हम भागे के ना कहत है, मतलब भाग जाना होत है ना, तो एका मतलब ना कि तू सब भाग जा। अच्छा। हाँ, समझा करा। अच्छा, एक मुहावरा और बताई। हाँ? बताओ। पेट में चूहे कूदना। अच्छा। मतलब भूख लगा होगा, कोई खाना खाता नहीं जी। अरे मोरी माई, हत तेरी कवन हम पढ़ाई मुहावरा। उ त एक मिला चल देहेस, समझ लेहेस अथवा भूख लगा बा, चला खाना खाए चल देहेस। अच्छा, तू ना समझ पाए रहे ना, समझत रहे? अबे ना है तो। अबे तू जोनो समझ ले, तू ना समझत रहे ना? अबे पढ़त तब कुल है। अरे तो तोफी छोट है, तेज है, तू पढ़ा करे। खाली घरे जाए के टीवी देखबा, घंटा बजूबा, घन, घन, घन। ये बच्चे तो दूसर मार को भी पीछे था, ये बोलते। आ गया गुरुजी खाना खा के। बैठ, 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 बैठ। देखा, लड़का कितना आगे बा, बड़ा होशियार बाटे। अच्छा भैया, एक मुहावरा बा। हाँ। काला अक्षर भैंस बराबर। अच्छा। एकर मतलब का जानत है? का? अरे, एकर मतलब ई बने, हाँ। जे पढ़े लिखे ना रहता है, हाँ। उ भैंसो करिया होत है, हाँ। अक्षरवो करिया होत है। हाँ। तो जे ना पढ़े लिखे ने, ओके करिया अक्षरवा ने भैंस दिखात है। अच्छा। मतलब ई होइ गया, काला अक्षर भैंस बराबर मतलब होता है कि अनपढ़, जे पढ़े लिखे ना हो। ना होई, ओके करिए करिए कुछ रहे, ओके भैंस दिखाए, कहीं भैंस छपी, भैंस, काहे भैंस छपी बा? अच्छा। समझा? अच्छा, ये बतावा, तू गोड़ ना धरा हो? अरे गुरुजी, नमस्ते। बड़ा हो गया। ये सब लड़का बहुत बढ़िया बा, लेकिन हमार गोड़वा तोड़े होते, बहुत तेज गिरा रहा। ये बहुत तेज गिरा, गोड़वा हमार तोड़ के जान ला कि। अच्छा, ये बतावा, तोहरे गउँवा में हो, वो जो फलाने रहन पर, वो लड़के जो एक अधिकारी हो गया, हाँ, घर आवत नहीं आए? बहुत कम आवत है। अच्छा, तो अधिकारी तोहू बन जाता रखा है? अगर तू अधिकारी बन जाबे तो का करबा, कौन काम पहले? जब बन जाए तब बताए। बक गधा कहीं का, बक, बक, बन जाब तब। अरे कहा तुम बनब, बनब, मेहनत करब। कहा से बन जाब तब बतौबा? कहो, तू पढ़ लिख के का बनबा? हम? हाँ। डीएम बनब। बा देखा, ये डीएम बने। देखा, एकरे मन में डीएम बने के बाद। अच्छा, डीएम जानबो का था, डीएम का होत है, डीएम का होत है? हाँ, होत है। का काम रहत उनकर? सात जिला के मालिक होत हैं। अरे, एक ही जिला के मालिक होत हैं, अपने जिला के मालिक होत हैं। अच्छा। जे कई जिला के मालिक होत, ओका कमिश्नर कहत हैं। अच्छा। अच्छा, हाँ। तो डीएम बने चाहता है? हाँ। अच्छा, एक काम करा, अब हम बहुत थक गए। यार, हमें लग बाटे। पानी लेके आई तो। जा लिया, अब पी ले। चलो, पानी लेके आई। अब सुना, हाँ। जा, जब का दिया हुआ पानी, जा, जब सब घरे। अच्छा। अरे है यार, बैठा, बैठा है, होमवर्क ले ले यार। जल्दी होमवर्क लिखा। हमारा कैंटीन में बहुत लगी। कल मारिया है। चल, चल, ले कलम, चल लिख, लिख, दोनों लिखा। का लिखी? अनुवाद बोलते ही पाँच ठे लिख ले, घरे से लिया आया। अच्छा। अब फीस जरूर लेके आया। पहला अनुवाद। लिखा, बकरी चिल्लात बा। दूसरा लिखा, हाँ। गोजर उड़ गया। हो गया। तीसरा लिखा, आय भाई हो। लिख ले भाई, नाई। हो गया। हाँ, चौथा लिखा, अरे, अरे रामा। एकदम अंतिम लिखा। जात है घरे। जात है घरे, हमार का लिख लिया। हाँ, जा लिख लिया, जा। जा।